चला बेटा, हम पंडित जी के पास आज वहीं से सब देखाई पतरा उतरा। चला, सब ग्रह शांति आज सब विचारें, आज पंडित जी सब देखें, सब दाही दुश्मन सब रोक लगावत है, आज पंडित जी कुछ। माता जी, कैसे आउ? हम कैसे हैं? सब कुशल मंगल है घरे? हाँ, सब कुछ है, नहीं का मंगल बताई, सब है, लेकिन हम बहुत परेशान रही थी। का परेशानी है, बताओ? परेशान ये है ही महाराज की, पंडित जी की, हम का कहत है, लड़के के एक ठे से जान ला दाही दुश्मन लगा है, एक शादी वादी नहीं होती है, सब दाही दुश्मन रोक लगाई देते हैं, घरे बहुत परेशानी में हम है। अच्छा। हाँ। इतनी परेशानी है? हाँ, लड़के शादी बिना परेशानी है और कौनो परेशानी नहीं, लड़के बस ऐसे बीमार, ऐसे सब चिंता लाग रहा था, नींद नहीं आवत, रात में सोचत रहित है। हाँ, रात में सोचिन तो हम कहीं कब भिनसार कब होए, तो हम पंडित जी के लगे पहुँची, तो हमार कुछ परेशानी, कुछ पंडित जी है बताओ। तो लड़कवा का करत है, कुछ करत वरत है? कुछ अब का करिए, जान ले, ऐसे बीमार, ऐसे तबीयत खराब हो जात है, यही सब में चिंता बन जात है। यही सब में रही था तो हमको नींद नहीं आवत, सोइत नहीं थे, यही सब कही चली पंडित जी पहुँची सब। अच्छा, अच्छा। तो बच्चा, ई बताओ, तो कुछ कहूँ रहत है कि बस घरे उरे? नहीं, हम तो बाहर रहे थे। अच्छा। हाँ। ठीक, ठीक, ठीक है। ए बेटवा, पतरा लाओ तो देखी तो। ठीक। नी, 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 हाँ, ना। हाँ। बेटवा, तोहरे तो इनके दुश्मन ना, इनके साढ़े साती शनि के लाग गया है। अच्छा। साढ़े साती चलती है इनके। हाँ, तो एके उपाय पंडित जी बतावा, एके उपाय इनके ना। बेटवा, तू एक काम करा, जौन है तू शनि जी की पूजा करा। अच्छा महाराज। और हर शनिवार सुंदरकांड के पाठ करा। हाँ। अकेले कइ लिया। अच्छा। जौन तुझे पर, लेकिन डेली करा। अच्छा। लगातार करबे तो है कल्याण हो जाई। अच्छा। और इनके दुश्मन ना रुकावत है, इनके यह समस्या चलती है, ये लिए भाग भाग परदेस से आवत हैं, तो है सब रुक जाता है। ये लिए पूजा पाठ करिहें, ठीक। इनके कल्याण होई। ठीक पंडित जी। और तू माता जी एक काम करा, हाँ। तुहें कौनो दिक्कत है ना, तुहार लड़के चार चार ठी हैं, कमात खात हैं। ठीक पंडित। और इनके जौन समस्या है ये बा, और तुहार जौन समस्या है, तू जौन गुस्साए जात हू, झल्लियाए जात हू, हाँ। तू सिर्फ पिपरे के पेड़े पे जल चढ़ावा, ठीक, ठीक। और तुहार एकदम समझ ले सब मंगल होए। ठीक महाराज, ठीक। कौनो दिक्कत ना होए। महाराज, ठीक। और सब तुहार मंगल होए, इनहू शादी ब्याह हो जाए और सब कल्याण होए। ठीक महाराज। ठीक, ठीक। हरिओम, हरिओम। तो ठीक है बच्चे, माता जी की सेवा करत रहा और जौन बताई इतना करत रहो तो है कल्याण होई। ठीक है, जा, जा। अच्छा पंडित जी, अब तोहिन के सब उनका देखे के पड़े, सब तोहिन के पंडित जी करावे के पड़े महाराज। हाँ, सब तोहरे सब कराई देब, सब कराई देब तो है। हाँ। और सब कल्याण होई माता जी, एकदम ठीक है। बस महाराज, एकदम शादी ब्याह होई, सब तो है मंगल। ठीक है महाराज, सब देखे जा। जा, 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 हरिओम। ठीक है, सब। खुश।